का करता रे, हाँ? कुछ नहीं बाबू। सारे तोहर समझ ना आवत है। हम काहे खातिर गोड़त है ससुर? हमार गोड़े का मतलब निकल, तू कचर डारता है, आलू खेत बनाता है, तोर समझ, अरे, पर्दा यहाँ एकदम है। बाबू, हम सोचे तू कहता, एक संथर के प्लास्टर। प्लास्टर करत ससुर, तो का बोवत है, आलू बोवे बटे, तो ससुर काट जाता है। तोरे कुछ लाज शर्म आवत नहीं ने, अपने एकलौता बेटवा के भरी दुपहरिया में लेके खटावत है, बताओ का होए, जियब हम मर गया भाई। ससुर खटबा ना तो कचालू, कचालू कहत रहत है, जब बोई देबे तो तब खाबा कचालू। अब की ना बो देता है, जितना तोर मर्जी के उतना कचालू खाए। चल, ठीक बा, गोड़वा ले, ले, गोड़ ताई गोड़, गोड़। बाबू, हम ना गोड़ पाऊ। अच्छा, ठीक बा, संगे संगे चल। बाबू, लव you. अब हाथ पसंद नहीं। बाबू। हाँ। का भारी दुपहरिया में खटा था, चल आओ चली घरे पानी पी के तब आ जाई। अगर एक बहू बने ना, जौन शरीर बनाए घूमत है ना ससुर, लकड़ी हो जाबा। और जौन किसान होते हैं ना, उनके घाम शीत नहीं लागे, ठीक बा? तो मर चला करा। बाबू। एक बनल खेतवा, ओकरे बाद चलते घरे, देख जिल्ला। बाबू। हाँ। आलू ये रे सागरे बोया, जौन तू मर जे तोरे तेरे ये बोले, ये सब्जी बनवाऊ। तो महीने क्या? सारे महीने, महीने मारे सोच लिए सारे। बाबू, हम सारे का न जानी क्या होए आगे चल। अरे, मेड़वा काट दे रे सर, मेड़वा। हाँ, सरवा यार, अब की मेड़वा पूरा काट लेबे, एक काम करी। हाँ। अब की तो मेड़वा में आलू बोई दी सारे। हाँ, बाबू, मेड़वा, ठीक बा? मेड़वा, मेड़वा, ना, ये काट, तो काट सारे के। काट दे ना? हाँ। हाँ, ठीक बा। रह, ये पूरा मेड़वा काट डालते हैं हम सारे के। बाबू, काट, हाँ। काट दे, हाँ। ही बहुत जोतब। कुदरिया सारे के सारे के। जा एक काम कर, धवड़ जो इसे बिया लेते हैं और एक ही कुदार लेते हैं। हाँ। और एक समझ ले, हाँ। धवड़ जा, धवड़ क्या है? जौने पता न चले केहू के, ते गर है। और जल्दी से बोआ एक बटे, ये ससुर जौन है ना, पूरा हड़प लेना मार, हियाँ तक ले बोआ, हियाँ तक ले। बाबू, ठीक बा? जा लेके आओ। तहार बेटवा शक्तिमान है। भुर्र से गए, भुर्र से आए। हाँ, ठीक बा, रबड़ दे, रबड़ दे, दौड़ जा, दौड़ जा। हाँ, जा। हाँ, कुदार तो बन गई। इतना सरवा ना टाइम ये बीत जा, सरवा कहे हम शक्ति में आ नहीं, फट जा, फट से आऊ। सरवा पता न काव कर लग, दोनों सारे बरदा है सर। आज चलते सर, पानी के मारब उनका हम। करे, ए, का होत बाटे? तोसी आलू मंगा रहा है ना, खेतन कब से परेशान होता ही। तू ससुर यहाँ बोल रहा है, तोरे समझ ना आता, चल। बाबू, हम बहुत तेज बीमार होइ गए। करे, तई तो मैं शक्तिमान बनत रहे, तला बीमार होइ गए, खेतन काम परत आई नहीं आई, तो बीमार होइ गए तू। बाबू, तू हमसे दुपहरिया, दुपहरिया आलू बोआए, ई नाते बीमार होइ गए। बाबू, तू एक बात ध्यान दे लिहा, तोरे एकलौता बेटवा के मौत के जिम्मेदार तू ही नहीं बाबू। अब हम दुनिया छोड़ दे बाबू, जात ही। खेते में एक आलू बोया ना, लपस बीमार हो गया, जौन खेत बनाओ तो वो बिगाड़ दीने है। दिक्कत जिन ले, तोका हम मरे नहीं देब, हम डॉक्टर बुलाओ तो ठीक बा? नहीं बाबू, डॉक्टर जिन बुलावा, हम ही खटिए पे आराम करते, तू जा बोई ले। नहीं, तो अरे अकेले कैसे बोई पाऊ भाई? तोरा समझ में कुछ आवत है? तोका दवाई दर्पण देवाओ, आराम है तो चल बोऊ बे। नहीं बाबू, हम ऐसे ओलरे ओलरे आराम हो जाए मेरे, तू जा, जा बाबू, जा। ठीक बा, ठीक बा, हम जात हई लेके, कोनो बात नहीं ने, लेकिन दवाई वाई खाई ले, जाके ले ले दवाई। हाँ बाबू, ललकी वाली ये बोई दिए, जा। हाँ ठीक बा, जाते हैं हम। एक तो ससुर बीमार होइ गए हैं, रुको आज बताई थन का। सरवा सही में बीमार बा, झूठा, रुको इनका देखी थन। गैन बाबू, जा देखता हमें खटावत हैं। चला अब मजा आए। फुलौरी बिना चटनी कैसे कटी? फुलौरी बिना चटनी कैसे कटी? अब मजा आए। जाए बाबू, खटने तो केवल कचालू खाओ, कचालू। तो हरे बुखार बाबा। मोर योला, मोर योला। तसला उठा, तसला उठा। और बाबू। उठा, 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 उठा। I'm sorry बाबू, sorry। उठा, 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 उठा। सारे नखड़ा करन खेत में काम करेगा तो गाल फट, चल, चल, और चल। चल, चल सारे, चल। चल रे बाबू, चल। देख, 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 तोहार खाया कचालू सारे, बरदा सारे, काम करे बाद गाल फटत बा। चल, चल, मार सारे, मूड़ फाड़ी, चल। चल, चल सारे, जल्दी, जल्दी, चल। अरे सारे, मुई भेड़ी, बस खाया, बस खाया, बिन, बिन आलू बिन। बिन सारे, हमेशा सारे बरदा, बरदा रही हैं सारे। एक तो सारे पूरा समय निकल जाता। इतना मरबा थोड़ी आलू बोई पे। दुनिया सारे आलू सारे बोई ले बाटे। तू सारे हारे से, तार देख सहूर रहे ना ससुर, खाए खातिर मरी जावा सारे, भूजे दाने खातिर। तो चक्कर बाटा सारे, घबराता है। छोड़ा था, उका के उठाओ, उठाओ, बरदा सारे। ले, या भाई, या भाई, या भाई, उठाओ, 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 चल। रे बाबू, काट दिया, चल। काट दिया, ले, पैसा लाग बा। चल, चल, एक काम कर। ते आलू बोऊ। बाबू, बोऊ आलू। बाबू, एक तरीके बताइए आलू बोई के। बता। ये का करता है रे? आलू बो भाई। सारे, ये सबको परे आलू बोत है। एकदम रह गया बरदा सारे। कब बुलाए खेती में? कबहुँ बोला ससुर खेत, कबहुँ मुँह देखे आ, यहाँ बोई। पकड़, कुदार उठाओ, कुदार उठाओ, उठाओ। चीने खाच, चीने खाच, सो जाओ, खाच। सारे नहीं ते आ, यहाँ आलू बोई। अब सुन, यहाँ, यहाँ, देखा सारे के, बरदा। इन्ने में नारी में एक एक बित्ता आलू बो ले, पकड़। हाँ बो, हम चढ़ावत है मेड़ी बो। बाबू हमरे एक बित्ता कहेन कि तीन बित्ता। चला छोड़ा जाए दे, हमसे क्या, जल्दी कुल एक जगह बो दे। करे हे, हे, ई का करता है तई? बाबू, आलू ही बो देते हैं कहाँ? का सारे, अरे, एक एक बित्ता बोए, एक एक बित्ता। एकदम रह गया बरदा सारे, पूरा खेत में बोए गए ना, इतना बोबे त कहाँ से आलू लाऊ बाबा? समझ ना तोरे। बाबू, एक बात कही। हाँ। अपने आले तो बाद में बोले, चला पहले मेड़वा में बोली। हाँ, तो पहली बार दिमाग वाली बात करे है। बाबू, तहार लड़के ही, तहार हाँ, लड़के है, लेकिन सारे कागज ते बरदा वाली काम करते। चल, चल, ले, ले, काम कर, नारी बनो तो हम बोलते, नारी बनो, बनो, हाँ, नारी बनो। रे, जिनका बताए था, तुम्हार खेत काटे हैं ना। चल, मून, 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 मून। हाँ। आगे खींचे। चल, खींच, खींच, बाड़ा, खींच। हाँ बाबू, जल्दी, जल्दी। जल्दी, जल्दी खींचा, एक तो अब आई, ये बुखार भरा तोरे। चल बाहर। का हो, का करत हाथ गया? देखात, रुक जा, रुक जा, रुक जा, हमें बतियाई दे। देखात ना आलू बोत है, आँखी तो देखात ना क्या? केकरे आले में बोत बाबू है? लाए देंगे मोतियाबिंद भा है। अपने में बोत है, और केकरे में बोत है? अपने में बोत है। और केकर है? ए, हमरे बाप आले में बोत है, हमार बाप या है। तोहार बाप या है, त हमरे आले में खेतवा में बहुत जरूरी है। तोहरे खेतवा में कहाँ बोत है? अपने में बोआ चाहे जेकरे आले में बोआ आलू ये, एक मेड़वा में सोना हंडा उगलत है क्या? हाँ, हाँ, मेड़वा में हंडा बा, सोना बाटे, हमरे मेड़ में हम बोउबे में। और तोहार हिम्मत कैसे मेरे बेटवा ढकेले के रो देखत है? तू बोया ना, ना, तू कैसे? कैसे ढकेला है? बोया कैसे? बोउब कैसे हमार है, बोउब ने? बोउबे ज्यादा रो बाबा, हाँ? हाँ? अरे यार, बोलबे? आराम समझ ले जा, बोलबे? हम ना बोउब। मालिक, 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 आपस के बात है, अब जन समझ ले, का कट्टा कुट्टी सटा था। आपस के बात पहले में समझ उठत रहा, अब के मैटर में ना थाना, अदालत, पुलिस, सुप्रीम कोर्ट तक जात बाटे, समझे? हाँ, हाँ, ठीक भाई, चला जाए, पड़ोसी ही समझ लेबे, ना बोल यार, हो ज्यादा बोलो तब बे, अलुइया, अलुइया पूरे ले जा। अरे यार, अलुइया कहाँ ले जाता है, बताओ, अरे यार, ज्यादा बोलबे, हाँ, उड़ा दे भाई, भैंस कट बाबू, बाबू, जाए दे, जाए दे। जा, ले जा। जान बची रे, जा भाई, जा। ले भाई, ले जा, ले, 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 ले। जा, ले जा। आज ना भियान चापक तो है, जा तू। अच्छा ना, जा भाई, जा, ले जा, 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 मालिक, कोनो गलती हो, क्षमा किए जा। जा, जा, जा। मार, चला जा, जा अपने घरे। हाँ, तू जा, जा, हम तो जाब, जा। हाँ। ई सरवा बड़ा खड़ूस। जा, जा यार, तू जा यार। क्या मार रहा जा यार? तोहरे चलता न तू हो, तू बीमारी का नाटक ना करता सर ना, बरते बोए, आलू बोए चला का होई। तू हो देखा था कट्टे इनमें रोबात हमें चाम दे तो खोपड़ी अलगाई देते। चल एक काम करे, बिहान फिर आलू लाई ना तो रतिये बोई जाए, तो रतिये सर थोड़ी नहीं आई। चला, चला, रतिये। हाँ, ठीक, चल।